दिल्ली देहला से दिल में दर्द, गइला कमाए घर से मरद, सौतिन पे जाके लुभा गइल राजा जी। हमरी सुरतिया भुला गइल राजा जी, हमरी सुरतिया भुला गइल राजा जी। जनती जो पहिले तो जाए न देती दिल्ली, घर ही में रखती लगा के भले किल्ली। लंबी चोटी में लपेटा गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी। हे मोटका, ई का करत हो दादा? का करे के कुल बनावे लागी तू? गौवा में से आई सा है, सब जने चला गए खाए, तो के खाए इतना कुल बनाए के रखे थियो? अम्मा कुछ नहीं बनाई थे, या पाता लाइ दे गेली देखी ना, तो कहन लाओ लोढ़ा बना दी तोहरे खातिर लपेट के। ओकरे बाद ई कुल बासी रखा रहा, फरा रखा रहा, हम कहन लाओ काट वाट के छौंक दे, अपन भूज दी बढ़िया से। चलो ठीक है, जब केहू के नाई खाए के रहा तो का करे इतना कुल बनाए ढाले रही हो? और कहाँ गई ललका दखिनहा, नाई जा देखात हिन। कहाँ गई कहाँ? अरे ई गाड़िया में बैठ के बच्ची साथ वीडियो बनावत हिन। हाय रे दादा, हाय रे दादा, हम तो कचाई जानी वीडियो बनवावे में। कहिया हो देखन मशीनिया पे दखिनहिया नहात रही। ओकरे बाद लिहे कैमरा एक मिनट दहिजरा पुतवा खड़ा रहा, वीडियो बनावत रहा। ओकरे पास इतना बुद्धि नाई है। दखिनहा कहत रहे, "अरे बूढ़ा आए तू बच्चा भेड़ पाल दी हो, हमार रील बेकार हो गया।" हम कहन भाग तोरे ऐसन रील के। अम्मा घर के काम केहू के ना करे कहो, बस खाली वीडियो बनावे कह दियो सबके। यो कोनो तौर तरीका हो भला? अरे कलिया से देखी तो कल वाली है कैमरा घूमत है। फुलगेनवा के संगरी बनाए रहा वीडियो दादा, जैसे भय रहा पुलिस थानवा वैसे फिर वही का। देखो अम्मा, डर होए चाही, डर देही में। ना ललका के डर है, ना दखिनहा के डर है। तोहरे परत, तोहर सब बान्हे घूमत हिन। का कही बहिनी, ललकी तो मारे ही नाक काटे ही नाक। अब बताओ फलाने से बतुआए कौन जरूरी है, फलाने दमादे से। ओ लो देखो का का बतुआ लीन, जब हम रिकॉर्डिंग सुनेन तब हमरे समझ में आया। अब एने हम का करी? अम्मा, उनके जीव नाहीं लागत घर के कामे में। हम कहन तू पीस कूट ढारो, हम जाई पाता ले बना ढारी लोढ़ा। कहा थी ना हमरे बस के बात नाई है, हमार मूड़ पिरात है, हमार हाथ गोड़ पिरात है। हमहू कहन बनाओ चाहे धसे जाओ, बूढ़ा कती बनाए थे, हम बूढ़ा कती बनाए दिए। अच्छा ठीक है बच्चा, तू बनाए के धरो, हम जाए थे देखी तो कहाँ बड़की देवरान की है तो नाई बैठी न घरे। आज तो हम बूढ़ा के जमी के सिखाए पढ़ाए दिहन, भरी दिहन। अब देखी तो के पेच पावत है, के पासा पलट पावत है। आज जो बुढ़िया को उधराए ले गए नीक के, एकदम से उधराए ले गए, तो बुढ़िया आज मारे तहलका मचाए देई। अब भैया, बुढ़िया को उधराए हमार बहुत फायदा है। सखी पियवा पुजारी, आय हाय हाय, सखी पियवा पुजारी। अभी खाना वाना नहीं भाई, इतना टाइम हो गया, अभी तक खाना नहीं बनावे थी तू। तो का करी, हम नहीं बनाई तब के बनाई? तोहार दू ठो भैया ही नहीं, यहाँ बार घूमत ही नहीं। नहीं, नहीं, बनावत हो तो वो तो ठीक है, लेकिन इतना बढ़िया बढ़िया ढेर कुल बनावे का जरूरत है भाई? तो नहीं पता रहा कि आज दू दू जगह भंडारा है, गौवा में जाए खाए और फलाने घर जाए, कहाँ कहाँ जाए, का का खाई मनई, घरे खाई तो बाहरे नहीं खाए पाई। एक ना तो बढ़िया बनाए, कहे थोड़े बनाए के तो बढ़िया बनाए कुछ, हमरे सबके खाली खाए खाए, तू जाओ भंडारा में खाना खाए आइबो। घोर कलजुग आइ गा ससुरा, घोर कलजुग। पहिले रात रात के मर्द कहूँ खाना खाए चल जात रहे, त मेहरारू भूजा चबाए के रह जात रही, खाना नाहीं बनावत रही। हो देखो, अब के मेहरारू पकवान बनावे लागत ही। तो का करे, तू का चाहत हो कि हम खाना ना बनाई खाई? तू जा नीक नीक चाप के आओ वहाँ से, और हम यहाँ भूजा चबाए के उपासे रह जाए नहीं? हाँ, तू ऐसा नाहीं हुई, वो पहिले के जुग जमाना गवा। हाँ, तो पहिले के जुग जमाना गए, आज हम नाहीं जब खाए हुए, तू जाए को तू जाओ, आज हम घर ही खाब खाना। तो खातो नाहीं, हमने काव करे खा। आज दू दू जगह से आए रहा वो भंडारा का, आज नाहीं जाबो तो अपने पाप पइबो, उछन्ने होई जाबो, धसी जाबो, खरी परबो। हे भगवान, जेकर नाते आज हम नाहीं जाइत मंदिर खाए, ते उछिन्न होइ जाए आज। अरे तब भैया चैला उठा के तोहरे मुंह में खोस देब, जानो? के का कही हूँ? के का कहन? तुहे कहन, तुहे। तुहे और के का कहबे और के है यहाँ? मनई ऐसे यहाँ से चला जाओ, हमरे आगे आज पंचायत करे भन्ना जाओ यहाँ से। जेकर हम चुप रहे तो चुप रहे तो उतना तू हमरे मुड़े में बैठा जात हा। भैया का कहत हो? भिड़ जाई हमहू, बोल दी कुछ कि भाग ली, जस कहो तस करी। लो भाग ली भैया यहाँ से, नहीं जब तक तोहरे सब दौड़बो तब तक हमार देह हो जाए कथरी, मार मार के चटनी बना दी मोटकी। निकल ली था अब हम यहाँ से। हाँ तो हमें कोनो पंचायत नहीं करे खा, जाई था हम यहाँ से, हमें 50 काम है, निकली था यहाँ से। बनाओ तू यहाँ अपन खाना वाना। निकलत नहीं हो, जाओ भंडारा में खाना खाए, ओकर बाद लेके आओ हमारे हिस्सा खाना। ई कुल जौन बनत है, ई सबेरे खा जाए, जानो? भैया तोहरे सब नहीं जाने, अगर हम चुप रही थे ना, तब तो ये हमरे ही ऊपर चढ़ लेता। ये तो कहा हम बोल पड़े था। अब बहिनी तोहरा सब जाने लियो, कोनो भी गलती अगर अगर करे रहो तो पहुँचते बोले लागो, तब अगला चुपाई मारे रही। और जैसे तू अपन गलती मारबो ना, तैसे अगला मारे दे तमाचा, दे तमाचा। अपन गलती माने ही में सबसे बड़ी गलती है। हे जिज्जी, बनाई गई खाना? चली जाओ भतरा काटो, लड़े मूड़ी काटे तारे दूनो जनी, जानियो। आज खाना हम तोहरे सबके दिए बनाई। ए जिज्जी, हमें काहे नहीं खाना दिया? एमा हमार कौनो गलती नाहीं रहा। यानी ललके राम खिलावन के अम्मा से बतुआए लागे रहे। जाने हम कहत रहन चलो चलो, लेकिन नाहीं मानी है। हमरे सामने खड़ी होके मगरमच्छ के आंसू बहाओ ना, नहीं हम झोंटा उखाड़ ले तोहरे दूनो जने के। बताओ ले हाल, ई चून होई है, लेकिन चूल्हा नाहीं जला। हम ही आज चूल्हा जलाए हैं लोढ़ा लपेट के। ये दूनो जने पैतरा काटे थी ने रात के रात। बनाओ, 12 बजे रात के खाना बनाओ। हम तो सवेरे बनाए ले, खाई ले, लेकिन तोहरे दूनो जने के दिए बनाए, ताला मार के धई दी। सारा चर्बी हम पसाई ले तोहरे दूनो जने के, जानियो। बाप रे बाप, वही बनाइए भतरा काटो तो वही आधी रात के, यही बनाई है तो ये आधी रात के, दिन में बनाई है तो 12 बजे, रात के बनाई है तो आधी रात के। अब बनावे के ना रहा तो सजने आँख फूट जाता, अब बनावे के रही तो 12-1-1 बजे तक निरिये रही आई। जाओ बनाओ और ठूसो, कुछ नाहीं दे, भूखन मार डाल पतंग के भूखन। तोहरहू का जनमु कैसन होलिन जेठान, जितना हम छूट दे दिए ना, उतने तोहरे मुँहे पे हमरे चढ़ के बैठियो। जिज्जी, ऐसन गलती अब हम नाहीं करबे। हाँ, तो जब गलती ना कियो तो खाना मिली और बनायो, और हम बनायो ना तोहरे पतंग के छुए नाहीं दे जानी, अगर छुए दियो तो हाथ ही काट दे तोहरे पतंग के। तब के जाए के चरा चरा रोटियां खा लिए रहे तोहरे दूनो जने, अब के छुई लो तब बताई था। चलिए अब की देखो कौन दुर्दशा तोहरे पतंग के हम कई दिया, ना फसरी लटका दे तो कहो का तू। हाँ, तो तोहरे जान जाहु आज के जेठान कैसन हुआ थे।